अगर हमरे हाथ लगाइबो तो तहार हाथ, पाँव, गोड़ सब तोड़ देबे, ठीक है? हैजा कटो, तू हमें मरियो? रोज पी पी के पैसा बर्बाद करो तो छोड़ दियो, नहीं तो एक दिन भीख मंगबो, भीख। अच्छा, हम पैसा बर्बाद करी थन, तू पैसा बचावत हियो? हर महीना में यहाँ नवा नवा साड़ी लावत हियो, एक एक हफ्ता में यहाँ जाए जाए ब्यूटी पार्लर जात हियो। ये जितना तोहरे चेहरवा पर यहाँ मेकअप के सामान लागत है, वहाँ न पैसा नहीं लागत है। अगर हम भीख मांगब तो तुहूँ भीख मंगबो। ए, हम पैसा नहीं बर्बाद करी थे, हम तो मेकअप एही लिए करी थे ताकि हम सुंदर लागी। बैगन। बे बावड़ा, हमहू तो यही लिए पीथन कि ताकि तू सुंदर लागो। मतलब? मतलब ई, जब हम पीत हन तो तू एकदम से परी लागत ही, सुंदर लागत ही। जब हम नाई पीत हन तब तू एकदम से काली कलूटी बनरिया लागत ही। ऐसे सुंदर की, तोर जितना मन करे उतने पी, लेकिन हमसे सुंदर तोका कोई दिखे के ना चाहिए, चाहे तू दिन रात पी। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जिया। बैगन। कौन है रे?